अरे दखिनाही, जानत है, अरे पेपरवा में आज हम पढ़त रहन, सुनेन है ना कि बड़की जीजी सुपरस्टार होइ गई हैं बहिनी, फिल्म का हीरोइन बहुत बड़ी होइ गई हैं। और ओमा लिखा रहा कि बहुत बड़ी जानी मानी हीरोइन बन गई हैं। और जानत हो, अब फिर तब हीरोइन बन गई और उनके घरा वरा देख के बहिनी, हमरे तो लालच लागत ना, बढ़िया घर देख के, हमरे लोग तो ये झोपड़ा में रहित है और देख के इतना लालच लागी, मना कहा था कि कब जाई बड़की जीजी से मिले और कब उनके घर देखी हम। और सही कहत थी ललका जीजी, सही में बड़की जीजी सुपरस्टार होइ गई हैं। हाय रे मोरी मैया, बताओ दादा, गाँव के रहे वाली इतना कैसे ये सुपरस्टार होइ गई? गाँव में रहत रही, दिन भर घास काटत रही, और गई शहर में बनवारी भैया के साथे। अब देखो दादा, सुपरस्टार होइ गई। अब बनवारी भैया कैसा न छूट दे दीन हीरोइन बने का। आ जानत नाही हो दखिनाही, बड़की जिज्जी वैसे एक्टिंग करे में बड़ी तेज रही, गाना वाना बढ़िया गावत रही, आ कुल मेर का बोले वोले में तेज रही। एक दिन ऐसा आया रहा, फिल्म का शूटिंग चलत रहा कहत, आ वहीं महिया वे गई, आ बोली जवन मने कहिस प्रोड्यूसरवा जवन कहिस बोले, तो वह बोली, आ बहिनी बोल दी, तो उन्हें सेलेक्ट कर लीस, आ फिल्म का सुपरस्टार बन गई। एक काम करो दखिनहा, चलो सासू अम्मा से पूछा जाए, और चलो बड़की जिज्जी हियाँ, अब हमरे बर्दाश्त नाई है देखे बिना उनका घर दुआर, वनहू से मिला जाए, देखा जाए कवन मेर रहत हैं। आ चलो ललका जिज्जी चलो, ई सुन के तो हमारो मन उतावली हुअत है कि कब हम जाई बड़की जिज्जी से मिली। जानत हियो बड़ा दिन होई के बड़की जिज्जी से नाई मिला है। आ चला जाई ना, त का पता जानत हियो बड़की जिज्जी नीक नीक साड़ी वाड़ी तो पहिरता होइहैं, टॉप पहिरत होइहैं, जींस पहिरत होइहैं। अरे हीरोइने बनत ही तो पहिरत नहीं फिल्मिया में, तो ऐसा बड़की जिज्जी पहिरत होइहैं। तो चलो हमरे सबका कौन पता एक एक साड़ी बड़की जिज्जी दई दिए यही बहाना। तो चलो सासू अम्मा से पूछा जात है। आ चल दखिनाही चल, कब से हम जाए खातिर बेकरार हन रे। तोरे ये गोरत रहन, तोरे ये गोरत रहन कि कब ते अइबे, आ कब तोसे हम कहबे बतिया। अरे सासू अम्मा, गोड़ धरित है। अरे खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। कौने खुशी मा आज तोरे सब हमार गोड़ धरत हियो? कौन काम लाग गए? कौनो काम होई तबे गोड़ धरत हियो, नहीं तो तोरे दुइ जनी गोड़ धरे वाली तो नहीं हो दादा। कौन काम है बताओ? कौनो जरूरी काम है तब्बे आई हुए गोड़ धरे हमार। अच्छा चलो बताओ कौन काम है? देखत हियो भैया बहिनी लोग, अरे बूढ़ा जान गई कि कौनो काम है हमरन का, तब गोड़ धरे आई। अरे बुढ़िया बड़ी होशियार है, चलो कौनो बात नहीं, जान गई तो जान गई, यही बहाना पूछ लिया जाए कि हमरन का बड़की जिज्जी से मिले जाए का। अरे अम्मा, कौनो बस काम तो नहीं रहा, जाए के रहा मुंबई तनी, बड़ा जरूरी काम रहा। अब यह देखो, अब वही कहा थी कौनो जरूरी काम नहीं रहा, अब जरूरी होई गए। अच्छा, मुंबई का करे जाबो, हैं? ललका, मुंबई जाए कौन काम लाग गए तुम्हें दादा? अरे अम्मा, ललका जिज्जी न शर्मात ही काहे माँ, जानत नहीं हो। अरे पेपर में पढ़ी है आज से बड़ा कि बड़की जिज्जी सुपरस्टार होइ गई हैं, फिल्म का हीरोइन होइ गई, हीरोइन। अरे जौन फिल्म में देखा नहीं जाता टीवीया पर, वही महिया बड़की जिज्जी आवे लगी हैं। तो वह कहा थी कि चल दखिनाही अम्मा से पूछ लिया जाए, आ चला जाए बम्बई बड़की जिज्जी से मिल आवा जाए, देखा जाए उनका रहन सहन कैसा है, एकदम बदल गई। देखत रही हो अम्मा, किस्मत कैसन बदल गई। गाँव में रही बहिनी, घास काटत रही, भैंस के कोयर चलावत रही, दिन भर खेती बाड़ी करत रही, और बम्बई चली गई, उनके किस्मत चमक गए। जौन कहा है मुंबई सपना के शहर हुए ना, तो सही अम्मा सपना के शहर हुए। अब तो हमरन का मना कहत है मुंबई जाए के। ये देखो बतार काटो का, यनहुक मन कहा था अब सपना के शहर में जाए। देखियो ना वही मटकी निहाई तुहूँ जाई बम्बई, ऐसा हीरोइन बन जाई, हैं? जा, अरे गाँव में केहू के रह जाई, जब सब हीरोइन ही बन जाबू, तो गाँव में के रही, बताओ बच्चा, के गाँव में रही? अच्छा भाई, मटकी से मिले जाबू, अच्छा जाओ मटकी से मिल आओ। ए, ललकी तो शर्मात ही रही, का रे ललकी, काहे शर्मात रही? हमसे कवन शर्म है? अरे हमसे कहते तो हम तो का कही दी, जा घूमिया दिन भर, इतना दिन से होई गए तोर बियाह भए, घर ही रह जात है। जा लग दखिनाही के साथे मुंबई चली जा, जब मटकी से मिलिया, मटकी के हाल चाल लई आओ, हमरो हाल चाल मटकी के दई दिहे। आ कही दिहे बूढ़ा तो ऐसा ही ठीक ठाक नाई रहत है, एकदम आवे मिल लिए मटकी हमहू से। ठीक, चली जा तोहन जब। अरे अम्मा, धारी एक दाई फिर से गोड़ धरी थे हम। अरे जानत ही, खुशी के मारे हम फूले नाई समाई थे। अरे जौन तू हमें मुंबई जाके इजाजत दे दियो। दादा आज तक तो मुंबई देखे नाई रहन। आज हमहू ललका जीजी जावे मुंबई घूमे। और बड़की जीजी घर देखा जाई। और देखा जाई बड़की जीजी रहत कैसे है। अम्मा जाओ अम्मा, बहुत खुश भयन अम्मा। धन्य हो अम्मा, धन्य हो तू। अरे अम्मा, हमरे पास तो शब्द नहीं है काहे के कि हम कही का। अरे अम्मा, बड़ी खुश हन, बड़ी खुश हन, तू कही दियो मुंबई जाए। धन्य हो अम्मा, धन्य हो। तोहरे ऐसन सास सबका मिले। अरे जाओ, जाओ ललका दखिनहा, जाओ, कौनो बात नाई है। अरे कौनो बात नाई है, हमहू जवानी में घूमत टहरत रहन तो कहन तोहरो सब घूम लियो। जाओ अब निकरो, नाई बड़ा देर हुई जाई। अरे तीलू राम, तुम बाहर बैठ कर क्या कर रहे हो? देख रहे हो सारे फूल सूखे जा रहे हैं, पानी नहीं डाल सकते हो तुम? बताओ, पैसे किस लिए लेते हो तुम? अगली बार से तुम्हारा पगार काट लूंगी, ऐसे काम करोगे तो। नहीं तो अभी के अभी उठो और लाके पूरा फूल सींचो। बाहर देखने क्या निकली, सारे काम वैसे पड़े हैं, कुछ काम दिखाई नहीं देता तुम लोगों को? अरे नहीं मैडम जी, गुस्सा मत हो, अभी मैं लाके पानी चला देता हूँ, सींच देता हूँ सारे फूल को। गुस्सा ना हो मैडम जी, मेरी पगार मत काटना, नहीं तो मेरे बच्चे भूखे मर जाएंगे। जानती हो मैडम जी, तुम्हारे यहाँ काम करके ही मेरी घर का खर्चा चलता है, मेरे बच्चों का पेट पलता है। मैडम जी, ऐसा मत करना, प्लीज मैडम जी।